सीधे। गउँवा वाले वैसे कहत रहे ना, बताओ। के रहा रंडी काट रहे, के रहा? पता ना के भुजबे आग लगाइ दिन, नदी गाड़ू कानी के मरत रहा है। कहाँ गऊ हो? अरे लइके अउबू टिफिनिया? अरे लेट होत बाटइ, 9 बज गए। जल्दी आवा, जाई कामे पे। ला, टिफिनिया। का करइ लागू? अरे पैक करत रहे हैं। ज्यादा तो ना देव खाना? नाहीं, ज्यादा नाहीं है। और समय से खा लिए दोपहरे, और समय से चला आया। अच्छा, चला, शाम की। चला, ठीक बाटे। वो कहाँ, छोटुआ कहाँ गए? अब वही देखा। अब भैया। छोटू। हाँ। हम जाते काम है, गोरू सोरू के कोरो डाल दिए। हाँ। अपने बाबूजी साथे काम कराए लिए, ठीक बा? हाँ, हाँ। हाँ? रत जल्दी चला आवा घर, हाँ? अच्छा। रोज लेट आवत है। ठीक बाटे, असल में जानता हूँ, 1 घंटा लागत आवे में ना। चला, ठीक है, चला। ठीक बा, जाते हैं। जा। छोटू, ए छोटू, छोटू हो। का भौजी? गई कोरवा डाया? अबे ना, जाते डाय देबे। जा डाई आवा तो, कब्बे सुनन खाए ना यही ने। जा जल्दी से। कपड़ा। छोटू, का परेशान होता है? रह दे, रह चलावे के, हम चलाइ लेब, धो लेबे। भौजी, अकेले परेशान हो तो पानी भर देता ही, जल्दी हो जाए। अच्छा छोटू, चलाएंगा, जल्दी हो जाए, हमको भी फुर्सत मिल जाए। चला धो ली जल्दी से, ये जल्दी हो जाए। जानता छोटू? हाँ। तू साथे रहा था, कमवा करवा लेत है ना। अकेले पड़ जात हो तबे करा जात है जल्दी। कमो करे में अच्छो लागत है। अच्छा। हाँ। चलो जल्दी जल्दी फैलवाए लेबे, बाजारो जाए के तो का। सब्जी उब्जी लावे के बा। हाँ, ठीक बा? जाए के बाटे कल। भौजी, ला लो ये। भौजी, आज का का बने? जानता छोटू, सब्जी चावल रोटी बनवाइए रहे हैं। तू का खाबा बताओ, वही बनाई दे। उहे सब्जी चावल बनाई दे। अच्छा। आलू ही काट दे। नाहीं, नाहीं, आलू जिन काटा है, ये चौरन बहुत ज्यादा बिनवन बाटे, ये रच बिनवा ले तो जल्दी हो जाते। अच्छा। बहुत बिनवन बना। हाँ। के साथ बहुत जल्दी चला आया है। बहुत जल्दी छुट्टी हुई काहे की? हाँ, आज जल्दी छुट्टी होइगी, मसाला खतम होइ गया रहन है, सिलमट नाहीं रहन है, तब छुट्टी होइगी। अच्छा। हाँ, और चाउर बिनतऊ का? हाँ, बहुत बिनवन बाटे, पता नहीं कौन चावल लाइ गया है अबकी। का बनउबू? का बनाई, सब्जी चावल रोटी सोचत ही बनाई दे। रोज यार वही सब्जी चावल, सब्जी चावल रोटी बनवा तू। का बनाई, बताओ का खाबा वही बनाई। का खाए, हमार पेट गड़बड़ होई बाटे। का और बनाई? दाल डाल दे? हम ही कहत ही, चावल बनाई दे तू और सब्जी बनाई दे, रोटी रहे दे। पेट खाए तबे और तू, तोहार पेट खराब बाटे। जल्दी होइ जाए ना, जानता हूँ, जल्दी बनाई ले, ओकर बाद समझा करा। चलो ठीक है। ठीक बा? ठीक। का छोटू, चलता है राजू, छित्तुर खेले चलता है? नाहीं, हमरे घरे बहुत काम बाटे। ए राजू, चलता है, आओ चलिए, आओ। नाहीं भाई, हम ना जाए पाओ, हमरे घरे बहुत काम बाटे। हाँ, तब ना चलबा? हाँ, हाँ। चला जिन चला। जाना छोटू? हाँ। घरे काम वाम देखे रहा करा ना। अच्छा। हाँ। और गोर ओर अपन राय देवे करा, बाल बोल लेवे। हाँ। अपन घर के रहा करा, पूरा काम धाम कइ लेवे करा, ठीक बा? हाँ। और अपने भौजी के साथे आहर बटाए रहा करा। हाँ। भौजी के साथे काम कराए लेवे करा, उन्हों अब जनता यहाँ के लई है ने। हाँ। तो दोनों जने काम कइ लेवे करा, अपन घर रहा था, ठीक बा? और खेती बाड़ी देखे रहा करा, कहाँ सब गेहूँ कटाई वाला बाटे ना, कइ लेवे करा, ठीक बा। का बतियाता दुनो जने? अरे हम कहत हई छोटू समझावत हई, ये समझावत हई कि अपन काम धाम करे रहा करा, काम धाम किए रहबा तबे जइहीं देश परदेश जइहीं, तब सीखे रहिहीं तबे कइ पइहीं। कहाँ देश परदेश, कतौ न जइहीं। ये अरे अपने सब साथे की बतावत हा देश परदेश। रही था ये, जैसे मान ला कबहूँ हारे गाड़े जाइन परा, तब जइहीं कुल कहे रही तबे कइ पइहीं। करत हन तब जानता, आजकल सब्जी यही बनाए रहन है। का ये सब्जी बनाए रहन? और का? बना ले रहन? बनाए रहन, खाए नाहीं रहा। चला जानता सिखाए रहा हूँ, कम से कम इनका मेहरारू आए, कम से कम बने खियाई तो। और का? हाँ। हाँ, तू नाहीं बने खिया तो कम से कम यही बने खिया मैं। अच्छा। ना छोटू? चला ठीक, दुनो जने खाए पिए रहा, कौन दिक्कत ना है। ए नहीं, तीन जने खुशी खुशी रहत हन, तब छोटू को हमरे साथे खेलाए ना जात, ये मुँह मगन रहत है। जानता है, छोटू 3 दिन होइ नहाए। तब 3 दिन होइ नहाए? हाँ। छोटू नहाए धोए रहा कर जान, शरीर साफ सुथरा रहे ने, तो ले सब बैठी ना के बैठे गंधात रहा। बात तो सही है। नहाइए, आज नहाइए। फुर्सते ना पावतन बेचारू, तो का करे? देखा, अगर ना नहाए पावे, तो नहवाए दे उनका रगड़ रगड़, ठीक बा? नहीं भाई, आज हम अपने ही आप नहाए लेब सांझ के। अरे ना नहाए पाए, तो सांझ के नहवाए दे। नहा लिए, हम जाते नहाए भाई, तू नहा लिए। हाँ। देखा, दू जने साथ नहाए लिए। हाँ। अरे तो का भा? जा, ये नहा ले जाते नलका में ना, हम जाते नहा लेबे, ना छोटू? हाँ। चला ठीक जा है। तू नहा ले। अगर ना नहाए पावे, इनका पानी भर दू, नहवाए दू। हाँ? हाँ, पानी भर देब, इनका नहवा देबे। बता, बता, जना छोट के लड़के लागे, नहवा देबे। अरे, तो का बा, तार देवरई। बात तो सही है। कौन हमें देखा? आए तो है, नहा ले, छोटू समझदार है कि बता, बता, तोहरी के ना बेवकूफ है। भौजी, हम नहा लेबे, अपने आप नहा लेबे, हम सांझ के टाइम। समझदार है। देखा था कैसे हंसत हन तीनों जने, मिलजुल के सब हंसत हैं। जा, तू कामे नहा ले छोटू, जा कोई डाय आवा रच के, तब आवा नहा ले। हाँ, जा। जा। एक ले जा, छत पे पूरा दिए ना छोटू। हाँ। छोटू, ए छोटू, चलता घूमे आओ, चली राजू। कहाँ जाई छोटू? अरे, रिचके घूमे, छित्तुर खेले। कतौ न जाई खेले, तोके काम वाम ना रहत का घरे तू? अरे, हमरे काम ना रहत, हमरे काम। जाई ना छोटू, जब देखा तब मुँह उठा के चला आउबा। अरे। छोटू कतौ न जाई, तो इतना बहला ना भा। सोचता जैसे तू बहला वैसे छोटू हो जाए। अरे, हम बहला है जैसे हम अपने घरे काम ही नहीं करती। नाही, छोटू न जाई, जा तू। अच्छा, न जाबो छोटू? नाही। जा, जा भाई, जिन जा तू। अरे, काम बाटे इतना। जा, जा तू। जिन रोज जा, चला जिन जा। ये जा, चला छोटू खेला, चला छोटू खेला। काम ही ना रहत इनका काम। ले जा छोटू, तू कुरई आओ छते पे, जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे भाई, ये रुका, रुका, रुका। का बो? अरे, हम कहा था छोटू को कामे में ना लिया जाता। किस छोटू को काम लिया जाए? हाँ। अरे राजू भाई, छोट बाटे, का काम लिया जावे? अरे राजू, घर का काम करत है, कामे में लिया जाए ना ओका। तहार काम मूड़ फाड़ दे बाटे। कामे वही छोट बाटे, काम का करे, हम खुद ही कामे जाई थे। हाँ। कर के काम लिया जो घर काम करत है। बात तो सही है। अरे राजू, घरे काम का करत है? हाँ। घरे काम कुछ नाहीं करत। तू देखे गया था का? अरे राजू भाई, का आवत है, आवत है तो जवान तोहरे मेहरारू नाहीं है। हाँ। अरे राजू, दोनों, उ छोटकउआ और तोहर मेहरारू चपक बैठी रहत गइन, देखी। अरे राजू, देवर भौजाई यहाँ चपक ना बैठी हैं और कैसे बैठी हैं? बात तो सही है। अरे राजू, एका ना आए। हाँ। अब का बताए राजू, हमरे बहुत शर्म लागत बा, चपक के बैठी रहे। जनता ही आए अब तू का। अब हमरे शर्म लागत, हम कुछ बताए का कहता, का कहता? अब हाँ, जौन मारत कंटाप ना उड़ गया था। ना, तू खुद जाबा, खुद जाबा, देखबा तब तोका यकीन होए, अब यकीन ना होए पागल जिन बना ना, हमार मेहररू ऐसे बा, मारना छुटुई ऐसे बाटे, जानता है? दोनों मिले काम करत रहा वहीं है। ले। बताओ ता कि था करता है। काम ना, कांड करता है, कांड। का कहता? अरे राजू, कहते काम ना, कांड करत रहा है। अरे। हम खुद अबई अपने आँखी से देख के आवत है राजू। तू जानता है छोटकू हमार दोस्त है, हमसे कुल आज बतावत है। अच्छा। का बताओ तोसे? अरे राजू, हमसे उ कुल अपने मुँह कान बोलत है। हमार भौजी एकदम नीक हईन। हैं? कुल बताओ राजू, अब का तोका बताए? अबई हम अपने आँखी से देखिन है, कहन भौजी सथवा हम रही त बहुत मजा आवत, न कतहूँ कामे जाई, न कुछ, तब हम तोसे कहिन है। अच्छा। हाँ। चला भाई, दोनों जने खबर ले समझे तो। अगर बात गलत नहीं करी, सब समझे जा। अरे राजू, समझे रहा, जा, जा, तू जा ना। चला, ठीक है। सही, बहुत सही, ये तो हम सोचत रहे, यही में अब झगड़ा होए तीनों जने में, अब मजा आए, लेकिन साला ये तो गड़बड़ाइन है। अब पूछे जात हन, गड़बड़ाइन ना, गड़बड़ाए ना, चला, जौन होए देखा जाए ना, अब झगड़ा होए तब पता लागे। अरे रे, का सुनता ही हम? का भा, केस बहुत गरमान? गरमान आई? ई बताओ, छोटू कहाँ, छोटू कहाँ? छोटू गएन बे गाय कोयर डाहे। ई बताओ, छोटुआ और तोर कौन चक्कर चलत बा? केस चक्कर चलत बाटे? अरे, गाँव में ऐसे हल्ला बा बाटे। का हल्ला बा बाटे, हमका साफ साफ बताओ, बहुत गरमा के आवत है। के तोका कहे सा? अरे, गाँव में हल्ला बा बाटे, या नासे कि छोटुआ और तोहरे में चक्कर चलत बा? कवन रही बुजरी देखे रही, कवन राह देखे रहा? अरे, काहे से उल्टा सीधा? गाँव वाले वैसे कहत रहन, बताओ। अब जे के कहे हुआ ना, कुकुर हरामी कतौ के। के रहा रंडी काट रहे, के रहा? पता ना के बुजरी आग लगाई दिन नदी गाड़ू कानी के मरत रहा। का भौजी? का रे छोटू, एरिया। हाँ। ई बताओ, तोरे इनसे का चक्कर चलत बा? हैं? हाँ? हम ना जानी। तब ये इनकरे साथे बैठ के का बतियात है? का? हाँ, हम तो काम करवाइत बस, सिर्फ काम करित बस। बतावा, हमसे हंसी खुशी काम करते, के रहा कहत रहा तोसे? के रहा आग लगा सा? कवन रही, कवन कहत रहा तोका? हाँ? कवन कहत रहा तोका? अरे, बिना सुने हम बोलता ही। अगर ओकर पास जाए जे कहत रहा ना, ओकर चप्पले चप्पले मारी हम, ये जान ला। अरे छोटू, तो सही सही बताओ। नहीं, हम तो काम करावत रहे, हरदम ये कामे करत रहे। बेचारू का कहते? हमसे हमेशा कामे करत रही थे। के रहा उल्टा सीधा कहत रहा? हाँ? हाँ, के रहा कहत रहा? या ये मोटू कहत रहा, नहीं बतावत रहा। का? हाँ, ये मोटू? हाँ, नहीं बतावत रहा, कहन तोरे और तोरे मेहरारू साथे दुनो चक्कर बा। ये झूठे कहत रहा। का जानी अब दूसरे का, ये एरिया, एरिया बताओ। का उल्टा सीधा कहत रहा? का कहत रहा? ये बतावा मोटू, हाँ। सही बात है, गलत बात है? अरे भैया, ये बतिये गलत है, हम बना के बता रहे हैं, ये जानता हो, ये क्या हो गया? इनका जो तू स्वयं खेले खातिर ना भेजता। हाँ। तब हम इनसे आए रे, का भौजी हमें काहे लगे तू बहेला हा, कुल हा, तब का बात है? अब वहाँ जौन हाथ मारो ना, उल्ट गया था मुँह। ये बतावा, तो दोनों मिले के काम करता है, तू बताओ तो आप उल्टा सीधा बता दिया। बतावा, इनका खेले ना दे, इनके साथे लफंगाई करे बदे। बताओ। ये बता, तू आग लगाया झूठा, झूठा ही आग लगाया, आग लगाया झूठा, झूठा ही आग लगाया, हाँ? पहले सुना, तब जानता वो खेले ना जाए, तो ओकर जबरदस्ती लिया जाबे, ओकर उल्टा अरे भैया, यू खेले दे कर जा कर ना। अरे हम कहा ना खेले जाए तो का करबे, तू उल्टा फंसाई देबे ओकर, हाँ? नहीं भैया। अरे हिम्मत कैसे बे इतना गंदा इल्जाम लगाए का? हाँ? तोरे इससे कुछ बा, दिमाग बा, हाँ? अरे भैया। सुना, अगर आज के बाद ऐसे कहिया, अब बतावा तू हमका वहीं जाए के बतावा था, इतना भर दिया है कि हम इनसे दो जने बोले कब? कबो झगड़ा ना होत रहा, लेकिन आज झगड़ा करा दिए तू। हमरे घर के परिवार के हम जाए दी या ना जाए दी, तू काहे बोला बीच में? अरे भौजी, हम एका ना कहत है, तू जाए दे। अब हम ना, अब काहे ने? तोरे रिच्चो दिमाग माग बा का तू कहा, हाँ? हाँ? तोरे कितना, कैसे हिम्मत भई, काहे? क्या बतावा? अरे भौजी। काहे का? अब अगर ऐसे झगड़ा लगाओ ना, तो झगड़ा लगाओ यार। तो तोरे झगड़ा लगाओ यार।